अरे खाना वाना मिली आज महारानी कि नाई मिली? अरे सबर राखो थोड़ा, मरे ना जाओ, चिचियाए पड़ा है। सुबेरे से तो खनवे बनावत हई, रुक जाओ थोड़ी देर, लावत हई। सुबेरे सुबेरे भुखाई गयो, कवन मेर पूछी जात बा आज कि खाना मिली कि नाई मिली? जैसे अन्हा हम खनवे नाई देइत। एक बात कहो और 10 बात सुनो, ई हाल है। मुँह बंदे के रही तबे ठीक है। आफत तो कइ डारे खाना में। अरे भूख बहुत तेज लाग रहा, पेटे में चूहा कूदत है। लियो, ठूसो। अरे महारानी, कबो तो ठीक से खाना दइ देवा करो। चुप्पे खाए को तो खाई लियो और ना खाए को तो ना खाओ, जाओ यहाँ से, ज्ञान ना बांटो हम्मे। हाँ, तहार तो सूरत देखा खातिर लाए रहन हम बियाह कई के। चुपचाप खाई लियो, का बताई देत है। सुबेरे से तू कर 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 किहे हो, तहार बात सुन सुन आधा दिए हुई गए हमार। खाई खाई के भैंस होई गई हो, कहत हो आधी नहीं रह गई। हाँ हाँ, रोज तू हमें काजू किशमिश बादाम खियावत हो कि खाए खाए के भैंस होई गई, कहतो नहीं शर्म लागत। हाँ हाँ, तोहार दादा कबो काजू किशमिश देखे रहिन? काजू किशमिश खाई बेचारी। खबरदार अगर हमरे मैके वालन का कहो कुछ तू तो, कौनो तोहरे दुआरे मांगे खाए नाई आवत हिन, रहीस नाई है तो। आ हमहू जब से आए हैं देखी थे तू कितना रहीस है। दोनों टाइम दाल भात रोटी सब्जी नाई नसीब होत कबो। एक टाइम सब्जी बनाई लो तो दोनों टाइम खाओ, संझक गैस का पैसा बचाई लो, बड़ा रहीस बनत है। हे महारानी, हम तोहरे आगे हाथ जोड़त हई महारानी, तू लड़ो ना हमसे, हम्मे शांति से खाए लेवे दियो। आलू गोभी टमाटर के सब्जी खाए खाए लाल लाल चेहरा होई गए, अब तौने कहते कुछ खा ही नहीं पाइत। तोहरे बात से खूने खौलत बा हमार, अब मुंह बंद कइ लो तू। अरे का होई गए, का होई गए? तोहरे लोग इतना हल्ला मचाए हो कि बाहरे तक आवाज जात है, और तू काहे हथवा जोड़ के बैठा हो भैया? कौनो गुनाह कइ दियो का भौजी के सामने? अरे ठीक किहो कल्लू भैया, आइ गयो तू, मार के तोहरे भौजी हमरे सिरे आफत कइ दिहे ही। का होई गए भौजी, काहे हल्ला मचाए हो भैया के ऊपर? तुहू सुन लियो, यह मनई के सुबेरे सुबेरे खाना चाही, अब गैस खतम होई गए तो कैसे हम बनाए के दे दी? हाँ भैया सही बात है, गैसवा भराइबो तबे तो बना के जल्दी दी हैं। अरे बाबू कहन कि ये रखे रहे 2000 रुपया, वही में से 1000 दे दियो, और हम भराई दी गैसवा, तुम्हें फिर दे देब बादी में, तो ये देबे नहीं कि कहाँ से भराई दी? हाँ तो काहे दी? तू कमाए के हम्मे दिहे रहे हो? हमरे माई दिहे रही, हम काहे दे दी तुहूँ पैसा? जाओ कमाओ, गैस भरवाओ, तब पाइबो खाए। देख ले कलुआ, देख ले, दुइ चार रोजो खाती आपसो में उधार ना 1000 रुपया दे पइहैं। जैसे उनका माई दिहे ही, तो उन्हीं के नाव से अब धरा रही, दे दिए होते, भराई दिए होते, फिर दे देते नहीं बाद में। अब बताओ, ओमा हमार कौनो गलती बा? हाँ, तो सही बात है, नाई रहा भैया के लगा पैसवा, दे दिए होते, भराई दिए होते गैसवा। तहूँ अपने भैया के पक्ष लेवे लागे रे कलुआ। भौजी हो, कलुआ कलुआ ना कहा करो हम्मे, जवन नाम है शुद्ध हमार, वही लेवा करो। तो यहाँ फैसला करावे आहे कि लड़ाई आहे? तोहार भाई कहिस तब तो नाई बुरा मान्यो, आ हम कह दिहन तब तो बुरा मान गयो। हाँ, उनके कहे पे नाई बुरा मानब, चाहे वो गोरा कहे, चाहे करिया कहे, चाहे लूला कहे, चाहे लंगड़ा कहे, चाहे जौन कहे, लेकिन तू ना कहा करो, तोहरे मुँह से हम्मे नाई सुनत अच्छा लागल है। देख, सुन ले, भाई भाई के प्यार। हाँ, हाँ, सब जने घर भर मिलके हमसे लड़ो। हे भगवान, एकरे अस मेहरारू केहू के न दिहो, जब ई बोली तब जहराई बोली। कलुआ आ है ना, और बात बढ़ाई दिस ना तो कुछ भय नाई रहा हमरे दोनों जने में। भौजी देख लियो, भैया तू चाहे जौन कहियो, उन्हें घोर के पी लियो, ओसे हम्मे नाई मतलब है, लेकिन हमसे कायदे से बतुआयु तू, हम नाई तोहार बर्दाश्त कर पाइब टाच। का बताई, घरा भर चाहत है कि हम मर जाई, छुट्टी मिल जाए। तुहे का कही हम, तू तो वैसे उच्छिन के जाए लायक है हो। तै गरियावत है हम्मे? अब का करी, पूजी? अरे किया पर इहाँ तोका किया बिलबिलाई के तब रोइबे तब पता चली। अरे चुपाई जा, चुपाई जा, चिंचोनर यस मनइयो बातें बड़ी बड़ी करत है। चिकचोनर बकचोनर होई तोर बाप। हमरे बापे तक न जावे का बताई दियत है। रह जाओ तू, अब हम अपने बापे के बुलावत है, फोन लगावत है, रुको। अब का होई हो भैया? अब का बताई का होई भाई, बियाह कई के जिंदगी झंड होई गए हमार। पता हुअत तो बियाह कबो न करते हूँ। सही कहत हो भैया, जिंदगी तोहर झंड होई गए। जब से ई डाइन आए, मारिस तोहरे जिंदगी में आग लगाई देहिस। दहिजर का पूत जात है त यहाँ से कि नाई? डाइन डाइन किहे है, डाइन होई तोर महतारी। रहे देहो कल्लू बाबू, तू कुछ ना कहो ओका, आज ओका भवानी सवार है। अरे भैया, अब हम चलत हई घरे, तोहरे बीच में के बोले, ना तो यस देबे तो 2 मिनट में उतार दी, तब हम मार के ही दहिया तूर के रद्द कई दी, कुल उतर जाती देवी देवता। पता नहीं तू कितना डरात हो, तोहरे जगह हम होइत ना, दुइये रोज में इन्हें सुधार दियइत। अरे भैया, यसे नाई डर लागत हमरे। एक ठो एकरे बौरहा भाई बा सार, बौदा है एकदम समझो। एक बार ऐसे लड़ाई हुई गया, अब आग पहुँचते बंदूक तान दे रहा हमरे ऊपर। बंदूक तान दे सरवा तोहरे ऊपर? अरे भाई धीरे बोल धीरे, कैसो जान बचाए रहन हम आपन। बिहाय के पहले नहीं जाने रहे हो कि एकर भाई ऐसा है? अरे बाबू, जाने होई तो काहे बिहावे करित, काहे दुर्दशा हुअत हमार? यही नाते कहित है बाबू, तू शांत रहो तनी, ना तो सारा आई जाई कहूँ तो मारि के खाल उधार दिए हमार। बहुत बढ़िया सार मिला है हो भैया तुहैं। अरे यार, हमार हालत खराब है, तुहैं हँसी आवत ही। अरे छोड़ो सरवा, कुछ ना डराओ, चलो डराए के जरूरत ना बा, चलो तू हमरे संगरे बाहरे घूमि के आओ, अब दिमाग फ्रेश होइ जाई तोहार। हाँ चलो बाऊ चलो। अरे हम्मै तो बड़ा घबराहट होत है, अब पता नाहीं काव होई। अरे हमरे रहत तुहैं डराए के जरूरत नाहीं बा, अब क्या इहाँ ससुर बलाए हम देख लेब ना हम। अच्छा भैया, इन्हें चलत है बाहरे घुमावे। वीडियो आप लोग का अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक और चैनल सब्सक्राइब कर लो।